अरे मोरी माई हो, अरे बापा रे बापा, देखत देखत 9 बज गए। सोचे रहन 8 बजे ले बैंक में पहुँच जाब। चली जल्दी से ऑटो पकड़ी और झट से बैंक में पहुँची, जौने भीड़ ना होए पावे। आज हम आपन बैंक के आपन सारा काम करवाई ली। अरे हे छोटका हे। का बा जीजी? अरे छोटका, कहाँ जात हऊ यही दुनिया बैग वैग टांग के? अरे जीजी, बड़ा जरूरी काम रहा, जात हई बैंक के। अरे बहिनी, आज हमरे बिटिया के देखुआरा आवत है, आज रहइ दे तू बैंक वैंक जाए का, बिहान चली जायू। अच्छा, बिट्टी के देखे आवत है आज? हाँ, वही के मारत कहत है आज रहइ दिया जाए का। अब तू चली जाबू बैंक के, त हम अकेले कैसे कुल कारभार संभारब? रहबू त तिनची साफ सफाई कई देबू बढ़िया से, और नाश्ता पानी बनवाई लेबू। अरे जीजी, तू टेंशन ना लिया, जब ऐसन बात बा त हम आज बैंक ना जाब, हम आने दिन जाके आपन काम कराई लियब। भगवान के कृपा होए कि हमरे घर के बड़ी बिटिया के बियाह तय होई जाए, ऐसे ज्यादा खुशी हमें का होए। अच्छा जीजी, बतावा काव काव करे के बाटे, लावा हम फटाफट शुरू कई दिया आपन काम। एक काम करा छोटका, तू हियाँ के साफ सफाई कई दिया और जा लाई के कुर्सी उर्सी बिछाई दिया, हम जाई चादरा ले आई, चादरा वादरा लाई के बिछाई के फिट कई दी। वैसे आवइन वाला होइहैं, चला जल्दी जल्दी सब तैयारी कई लिया जाए। ठीक बा जीजी, हम जात हई बैग धई के आउब, हाली से साफ सफाई कइके कुर्सी उर्सी बिछाई देब। हम जाई बस वहाँ से नौका चदरवा निकाल लाई। कोई सहरी बाबू दिल लहरी बाबू हाय रे, पग बांध गया घुंघरू, मैं छम छम नचदी फिरा, मैं छम छम नचदी फिरा। कोई सहरी बाबू दिल लहरी बाबू हाय रे, पग बांध गया घुंघरू, मैं छम छम नचदी फिरा, मैं छम छम नचदी फिरा। अरे छोटका, तिनची नीक के बहारा, कुल गर्दवा वर्दवा छोड़िन दिया किया। अरे जीजी, तू चिंता ना करा, खूब नीक के हम साफ करबै। अरे बहिनी, लेकिन हाली हाली बहारा, अबहीं कुर्सिया उर्सिया बिछावे के बाटे, जल्दी किहे रहा। जल्दी जल्दी साफ सफाई कइके लाओ, कुर्सी उर्सी बिछाई, ना हम आए जइहें सब जने तो हम साफे सफाई करत रह जाब। लिया बहिनी, कुर्सी उर्सी बिछाए के छुट्टी पाए गए, कुर्सी लगाए दिहन, कूलर लाइट लगाए दिहन, अब आए जाए तब मेज वेज बिछाई। अरे छोटकी, कइ लिहे कुल तैयारी? हाँ हाँ जीजी, हमार कुल तैयारी होइ गए। अब आए जाते वही सब तो नाश्ता वास्ता बनावे शुरू करी। ए बहिनी, ए बहिनी, फोन आए रहा, कहिन पहुँच गए तोहरे गाँव में, बस दुआरे पहुँचइन वाला है। अरे त जीजी, बिट्टी कहू तैयार होए का, जा कह दिया तिनची बार बार झाड़ लिए, तैयार होइ जाए। अरे बहिनी, ओका हम सबेरवे से बताए दिहे होई, तैयार होती होए। अरे बहिनी, सरजू पांड़े घर आई है हुए। हाँ हाँ अम्मा, आवा बैठा, ये हुए सरजू पांड़े घर। जा हो छोटका, नाश्ता वास्ता बनावा जल्दी से, चलो हम मेज वेज बिछाई देत हई। नाश्ता करत जाए। अरे बहिनी, अबहीं यह खाए पी के आवत हई, भूख नाई लागी बाटे। अरे अम्मा, खाना थोड़ा परसे है तोहरी ताई, कम से कम पनिया तो पी लिया। पिया भैया, काहे बैठा है, शर्मा ना, अपने घर आ जान लिया। अरे नाई बहिनी, काहे शर्मइहैं, पीहैं खइहैं ना तो कहाँ जइहैं। हाँ, इमरती खाई लिया, पानी पी लिया जा, कॉफी बनाए के लाही, कॉफी पी लिया जा। देखा बहिनी, ढेर परेशान ना हुआ, काहे से हम सब खाए पी के बढ़िया दुरुस्त होई के निकरा है। बस लड़किया के बलवाई दे, हमरे सब देख ली। हाँ हाँ, उ तो बलवाइन देबै। मुला अब हमरे दुआरिया आया है तो बिना नाश्ता करे थोड़ा जाए दिया तोहरे सबका। हाँ, आप सब नाश्ता करें, अबे बलवाई दी थी बिटिया का। छोटकी, हम इनके सबका नाश्ता और पानी करावत है, ते जा बला के लेके आवा का, देख तैयार है कि नहीं। नाश्ता करें आप सब। हाँ, नाश्ता करें, बिटिया आवती बाटे। जनते है ना आजकल के बिटिये टीम टाम कुछ ज्यादा करत हिन। हाँ, वह टीम टाम करत ही होए। हेलो। हेलो, हाँ, का हो, का करत है? तुसे बतियात है, और का करत है? एकदम से भुलाए गए हैं। अच्छा, हम भुलाए गए कि तू भुलाए गए? व्हाट्सएप में देखा अपने, कितना दाई मिस you, miss you लिख के भेजे है। हाँ हाँ, उ का हम देखे हैं। हाँ हाँ, खाली देखबे करत हू, देख के रह जात हू। हाँ, तो और का करी? हाँ, तो फोन वोन नाय कर सकतू, हाँ? अरे, मैसेजवा किहे रहे तो देखे रहे, लेकिन घरा माई रही, काकी रही, वही मारा नाय फोनवा किहन है। अब वही सब यही वही चली गई, तब मिलायन। हाँ, तो यह फोनवा करबू कि मिलई वो कहियो? जहिया कहा तहिया मिले चली आई, कहाँ आवे के बा? हम तो कहत हई, आज संझवा के चली ना आयो तू वही बगियावा में, अमवा वाली। चला फिर ठीक बा, संझक मुलाकात होए। अरे हे रूपा बहिनी। का बा चाची? अरे बहिनी, कम से कम अब तो ई कुल छोड़ दे तू। वह देखा, तुहे देखा ताई बरदेखा आए बैठा है दुआरे, और तू हियाँ फोन में बिजी है। बरदेखा आए है तो हम का करी? आए ना रहते वही बरदेखा फरदेखा। अरे बहिनी, ऐसा नाई कहा जात। भगवान से ई मनावा कि देखो खुआरे तुहे पसंद कइ लिए, तोहार बियाह तय होइ जाए, नीके सूके बियाह होइ जाए, जा अपने घरे रहा इज्जत से। ई कुल कौनो नीक काम नाय है बिटिया। ए चाची, हमें सहूर सिखावे के रहै दिया, तू जा सिखावा अपने बिटिया का। अच्छा चला ठीक बा बहिनी, ना हम सहूर सिखाउब। आवा चला दुआरवा, देखुआरा आए हैं तुहका देखे ताईं। चला, तोहर अम्मा बलावत ही हैं। चला बहिनी चला, वैसे बैठा यहाँ कब्बे से आई। अरे का हमका छुअत यहाँ? छोड़ा हटा, हम चलत ना है। अरे बहिनी तिनची मुस्किया, यस मुँह बनाए के ना चला। हाँ, आवा चला, और नमस्ते उमस्ते कइ लिहू सब जने से, और जवन जवन पूछिहैं तवन अच्छे से बताइ दिहू। हमरे अकिल नाई ना का, जो हमका बतावत यहाँ? अरे बहिनी, अकिल तो हइये बा तोहरे, बाकी तोहार चाची होई, हम कहे लावा बताइ दी। अरे बहिनी, हमरे सबका जाए के बाटे। देखा बिटिया आवत बा कि ना आवत बा। अच्छा ठीक बा अम्मा, आवत है देख के। अरे अम्मा, बिटिया के माई गई, वनहू ना लौट के आई। अरे आवत ही होइहैं, कौनो कौनो बिटिया रहत ही संस्कारी, बहुत शर्मात ही, खिसियात ही। अरे बहिनी, बड़ी देर लगाए दिहू। अरे अम्मा, अब जानती है आजकल के बिटियन का तिनची टीकम टीक करई लागा थी। वैसे अम्मा, हमार बिटिया मेकअप वेकअप करत ही नाई ज्यादा, लेकिन अब देखा आए रहा तोहरे सब त थोड़ बहुत कहीं लावा मेकअप कइली। आवा बैठा बहिनी। अरे बहिनी, नमस्ते कइ लिया। नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और बहिनी, पढ़ाई वढ़ाई केतना किहे हयू? आ कवन पढ़ाई? का होए पढ़ाई लिखाई कइके? हमार दादा वैसे एतना सक्षम है कि जहाँ हमार बियाह कइ देइहैं, हमें वैसे कुछ न करे के पड़े। अच्छा बहिनी, सिलाई उलाई करे तो जनती नहीं हुआ वो। सिलाई? करे माई, पगलान ओगलान हइन का इनके सब? एतना नरम नरम हमार हाथ बाटे, हम सिलाई करे चलबे? ये हमार हाथ सिलाई करे ताई बा कि मेहंदी लगावे ताई बा? अरे कुछ पार्लर वार्लर करे जाना थी कि नाय? नाय, हम पार्लर वार्लर ना सीखे हई, और हमें नौकरी करे कहूँ जरूरत नाय ना। हम खुदे 10,000 का मेकअप हर महीने कराई थी। अरे बहिनी, तिनची मुस्कियाए दिया, तू तो मुँह फुलाए बैठी हो जैसे गल फुलानी। अच्छा ई बतावा बहिनी, खाना वाना बनाए लिया थी? आज तक खाना हम अपने हाथ से परस के खाए नाय है तो हम खाना बनाउब? खाना तो हमारा मम्मी खुदे हमें बनाए खवावत है बहिनी। अबे हमरे सामने थरिया में परस के खाना धरा रहे तो हम ई ना बताए पाउब कि हम काव काव परा बा। मने इनका किचन के कौनो काम ना आवत बहिनी का बहिनी? या सब बा ना कि एक्के बिटिया बा हमरे, जान लिया हमरे आँखी के पुतरी हुए। हम बहुत मानी थी अपने बिटिया का। अबहीं हम अपने बिटिया चम्मचे खवाई थी कब कब अपने हाथे। अच्छा बहिनी, ई बतावा, गाना वाना गावे जाना थी? टोला पड़ोस में शादी बियाह परत हुए, फंक्शन कौनो परत हुए, तो गावे बजावे जाती नहीं हुआ बू? नाही, बस कुल गवनाई तो हमरे ना आवत, लेकिन भोजपुरी गाना हमरे बहुत आवत है। उ का बा ना कि रील उल बनाई थी यूट्यूब पर, फेसबुक पर, तो भोजपुरी गाना वही से हमरे आवत है। अच्छा, अच्छा, ठीक बा बहिनी, तो भोजपुरिया सुनावा फिर एक आध ठो। सुनाई दे बहिनी, सुनाई दे बढ़िया कौनो चटकार गवनाई, तहार बूढ़ा सुन के एकदम खुश हो जाए। हाँ, हाँ, चुप रहो माई, चुप रहो, याद आएगा, सुनावत है। हम त तार गईनी हो, सुंदर बार पैनी हो, अपने राजाऊ के प्यार में संवार गईनी हो। ई खुशी रहे ना गंवारे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे, हाय हाय रे सखी पियवा दुलारे। चला ठीक बा बिट्टी, गानवा जवन गाई तवन बढ़िया बाटे। ए भैया, तनी तुहू कुछ पूछे उछे खोए त पूछ लिहा, बाद में ई ना कहा कि खाना नाय बनावे जानतीन, रोटी बनाए हैं टेढ़ मेढ़ बा, यस बा वस बा। हाँ, हाँ, पूछ लिया भैया, जवन पूछे खोए, कौनो कमी नाय ना हमरे बिटिया में। हाँ, चेक कर लिया कुल, देख सुन लिया अच्छे से, नाक कान सब सही बा, बहत वहत ना एक्कौ। अच्छा, ई बतावा, आगे पढ़े वढ़े के विचार बा कि नाय? नाय, हमार पढ़े वढ़े के विचार नाय ना आगे। का करब पढ़ के? दुनिया भर के झंझट। अरे हे माई, लड़की तो हमें ठीक नाय देखात बिया। हाँ रे भैया, सही कहत है, हमहू बड़ी फराडी देखात बिया। अच्छा जा बहिनी जा, थक गए होबू, जा अब। हाँ जा भैया, हम कब्बे से तो हम ये चाहत है कि हमें कब फुर्सत मिले, हमार फोन आवत बा कब्बे से। जा हो बहिनी जा इनका लइके। बड़ा व्यवहार बनाए बा हमार बिटियावा। तनकी सामाजिक बाटे, बड़ा समाज की ताई बड़ी चिंता रहत करे। अच्छा, अच्छा, तू ना बनाई व्यवहार? अरे ए बिट्टी, तनी हियाँ आवा। मोई के का बिटिया हुए बहिनी? ई हमारा देवरान का बिटिया हुए। अरे बहिनी, वहरिया काहे खड़ी हो? तनी हरिया आवा। आवा बिट्टी, हियाँ आवा। आवा बैठा हमरे बगलिया। अरे बहिनी, कहाँ गई इनके मम्मी? तनी बलौतू अनहु का। अब का करबू इनके मम्मी का? गई होइहैं कहूँ खेते बारी टहरे। ये नहु तो दिन भर 15 का मारा करत ही। अच्छा, अच्छा, बलाइ दिया बहिनी, तिनची बातचीत कइ ली वनहू से। आ का उनसे बात करबू? बड़ी नीक वो अपना है, वैसे उनका बिटियवउ बा। देखत ही नाहीं हउ, कैसे बैठी है मुँह लटकाई, जैसे आहारे नाहीं पाए हैं दिन भर। चला कौनो बात ही नाहीं ना बहिनी, तिनची बलाइ देबू? बलाइ दी। अच्छा। अरे का भा बिट्टी, कैसन तू हियाँ बैठी रहि गयू? तू ही इनके मम्मी हुआ? हाँ, हाँ, हम ही इनके मम्मी होई। अच्छा, ई बतावा बहिनी, इनका बियाहवा करबू? अरे अम्मा, जेठ बड़ी बिटिया हुए, हमार बियाहवा तो कराइन के बा। अच्छा, ई बतावा, हमरे जेठान के बिटिया पसंद आइ गए आप सबका? पहिले हम जौन पूछत हई, वका बतावा बहिनी, बियाहवा करबू अपने बिटियावा का? अरे अम्मा, बियाहवा त कराइन के बाटे, लेकिन अबहीं हमरे जेठान के बिटियावा के बियाहवा होइ जाए, तब हमहू इनके बारे में सोची। देखा बहिनी, तोहरे जेठानी के बिटिया त हमरे सबका बिल्कुल नाहीं पसंद बा। अरे काहे अम्मा? अरे अब का बताई, बहुत कारण बाटे, बस नाहीं पसंद बा हमरे सबका एकदम से वो। ई बतावा, तू अपने बिटियावा के बियाहवा करबू? हाँ, हाँ, हम अपने बिटियावा के बियाहवा त करबे करब। और बिट्टी, पढ़ाई वढ़ाई करे हयू? हाँ, बीएससी कंप्लीट होइ गा बाबा। सिलाई उलाई सीखे हयू कि नाहीं? हाँ, सिलाइयो सीखे है, ब्यूटी पार्लरो करे आवत है। अरे बहिनी, बखान त ना करब, लेकिन यह जान लिया कि हमरे टोला पड़ोस में जितनी दुलहिन मुलहिन हैं, बिटिये हैं, मेहरारू हैं, सब यनही से थ्रेडिंग व्रेडिंग बनवावत हिन। हाँ, बार बार कटवावे आवत हिन। और कपड़ा सिए त इनका दिन भर छुट्टी नाहीं मिलती है, जान लिया। और बहिनी, खाना वाना बनाइ लिया थू कि नाहीं? खाना अम्मा, ये जान लिया कि हम जब से ये बड़ी होइ गई, तब से हम चूल्हा के डाँड़े गई ना है कहियो। हमका खुदे ना ये जाए दिया तीन, खाना पीना सब ये नहीं देखा थी अम्मा। अब का कही बहिनी, तबियत सबियत हमार खराब होइ जात है, त हमार बच्ची घासो भूसा कइ लावत हिन गाय की ताईं। चला बढ़िया बात है। ई बतावा बहिनी, आगे पढ़े वढ़े के विचार बा? हाँ अम्मा, अगर हमें पढ़े के मिले तो हम पढ़ब। हम सोची थी पढ़ी लिख के कुछ आगे बढ़ी, अपने मम्मी पापा के नाम रोशन करी। अरे बहिनी, विचार तो बहुत बढ़िया बात है। अरे अम्मा, अब इहे सोचत है कि हमरे जेठान के बिटिया के बियाहवा होइ जाए, तब एनहु बियाहवा कइ दी, अपन जइहे अपने ससुररिया से पढ़िहे लिखिहे, अपन अपने घरे दुआरे रहिहे, जबले मन कहे तबले पढ़िहे और अपन सपना पूरा करिहे। हाँ, हाँ बहिनी, काहे नाहीं? अच्छा बहिनी, गौने वौने गावे जानत ही कि नाहीं? ज्यादा तो ना गाना वाना गाइत, लेकिन थोर बहुत आवत है। का कौनो बात ही नाहीं ना बहिनी, एकाधा ठो सुनाई दिया। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही रहे गइलू, मोरा घरे अइलू ना। सुनली कि एही रहे गइलू, मोरे घरे अइलू ना। अरे वाह बिटिया, मारी एकदम हमार मन खुश कइ दी। ए बहिनी, तोहार बिटिया हमरे सबका एकदम पसंद बिया। ए माई, जौन सामानवा लइके आए है, हने ले दइ दे लड़कियवा का। हाँ भैया, लड़की हमहू बहुत पसंद बाटे। अब पक्की पोढ़ी यहीं कइ लिया थई। लिया बहिनी, एमा दू ठो साड़ी बाटे, दू ठो सूट बाय, एक ठो सोने के चेन बा और एक ठो पायल बाय, और मिठाई के डिब्बा बा दुई तीन ठौरे। लिया, ले जा, धइ लिया। ए अम्मा, पैसा दइ दिया, झूरे झार नाहीं दिए के चाही। 1100 रुपया वही धइ देत हई बहिनी, ले लिहु, कुछ आपन खरीदे वरीदे के मन कहे जाए खरीद लिहु। अरे अम्मा, यही लगे रिश्ता बांध के जात हई का? हाँ बहिनी, रिश्ता अब एकदम फाइनल बा, जान ले हम एकदम पक्का कइ के जात हई। अब घरे जावा जाए, बियाहे के डेट धइ के तब फोन कइ के आपसे बताउब। चला ठीक बाटे। अच्छा ठीक बा बहिनी, अब हमरे सबका इजाजत दिया, अब हमरे सब चली। और तिनची तैयारी किहे रहू, जल्दी ये बियाह के डेटिया धरब। अच्छा ठीक बा अम्मा, डेटिया धरी तो फोन कइ के बताई। चला बिट्टी। हे बहिनी, अब का बताई, तरे तो बरिया तोहार बियाह तय होइ गवा। चली तोहरे बापा के लगे फोन कइ दी, कह दी कुछ पैसा कौड़ी के इंतजाम करे जल्दी और व्यवस्था करी शादी बियाह के। का रे मम्मी, बड़की दीदी काहे फेल कइ दिहिन? अरे बहिनी, तू नाहीं जानती हो, वैसे उनके सहुरवे बाटे, देखतू नाहीं, दिन भर मोबाइल लेके कहूँ यही कोने बतलइहैं, कहूँ वही कोने बतलइहैं, कहूँ पिछुआरे बतलइहैं, कहूँ नलका के लगे बतलइहैं। जब सहुरवे नाहीं ठीक बा, तो और का होए? न बोले के ढंग बा, न उठे के ढंग, न बैठे के ढंग, हरदम अपने घमंडन में चूरी रहथिन, तो और का होए? छोटका, ए छोटका। अरे जीजी, आवा। अरे जीजी, आवा, बैठा, तुमसे बहुत जरूरी बात करे के रहा। का रे छोटकी, बुढ़िया तो बड़े ठाट बाट से आई रही, लेकिन ई बताओ, बदियम तैसे काव कहिसि बलाई के? अरे जीजी, उहे कहत ताई तो हम तोहरे लगा वहीं रहन है, लेकिन अब कैसे कही, हमसे कहतउ ना बनत बा। लेकिन जीजी, अब कहे तो परबई करे। अरे का कहे है बहिनी, कहतू काहे ना? अरे जीजी, अब तुमसे का बताई, बड़की बिट्टी, मने तोहरे बिटियावा का रिजेक्ट कई दिहिन, अब हमरे बिटियावा पसंद कई के चला गए। ऐसे एका पसंद कई लिहिन सुटुक काहे का, पिचकहा पिचकहा गाल बा। हमार बिटिया देखा, गाल जैसे एकदम खेती बारी, जर जमीन ज्यादा रही ही, वही के मारा देख के आए रहन है, और कौनो बहुत नीक नाई ना। अब का करी जीजी, हम तो कुछ कहबो नाई कि हम जबरदस्ती सामान वामान पकड़ाए के चला गई। हाँ, वही सब दे दीन तो तू लबलबा के ले लिया होबू झट्टा से। अरे नाही जीजी, ऐसन कौनो बात ही नाही। अरे वो जान बूझ के ऐसे कहे होए, सोचे होए इनका बिटिया तेज तरारी बाटे, कौनो गलती करबे, वही घर में धई के खुमुची दे। आ ई बाटे पागल इसके बाबा कल्लू वाली, एकदम उल्लू, कुछ बोली न पाए, कुछ कही है कुल घर आई त। ये जाई है, तो इनका कुल घरे अंगूरी पे नचाई है। अरे नाही दीदी, ऐसन कौनो बात ही नाही ना। नाही, हुआँ बियाह नाही करे के बाटे, बिटिया जिंदगी नाही बर्बाद करे के बा, जानियो। अरे दीदी, आज ना बिहान बियाहवा कराइन के बा हमका, तो जब पसंद करे हैं, काहे का हम नहकारी? अरे वही घरे जाए लायक नाही है ये, देखत नाही हो टिटिहरी ऐसी है, आ वनहन के तनी खुर्राहट देखाती रही ही, इनका धई के खुमच दई है वही घर हिन में। हाँ, अब हमार बिटिया रही बढ़िया हट्टी कट्टी तंदुरुस्ती बाटे, धई के ओनही सबका थबरी आए दिया तय। वही मारा कहा थे, हुआँ बियाह ना करा। आ ये चुप्पा हो, चाहे खाए न पाई है, तबो न बताई है अपने सबसे। अरे जाए दिया जीजी, बियाहवा कई दिया, अपने घरे दुआरे जइहे, करिहे, खइहे, रहिहे। हम कह दिया नौकरे खिया बियाह नाय करे बा, तो नाय करे बा, काहे नाय तय समझत है? नाय दीदी, जब हमरे बिटिया के पसंद कई के गवा है सब, और ये सर सामान कुल दई के चला गए है, तो हम इनकार ना करब। हमें करे खाइए बा बियाहवा, और हम नहकारब ना जीजी। और हम ई कहत है जीजी कि तू खुशी मना के अपन हमरे बिटिया के बियाह में सम्मिलित हुआ। अरे छोटकी पगला ना, वही घर के मनई ठीक ना है, जैसे बरवा हवाइया मुड़त है, वैसे तोहरे दोनों जनी को उड़ाई दे। नाही जीजी, अब जबान दे दे है केहू का, तब दुई मुही बात कही ना हम करब, जानियो। का रे छोटकी, ई बता, लड़का हम पसंद किहन, लड़का घर दुआर हम देखे गयन, वही सब आए हमरे बिटिया के देखे, तो कैसे तोहरे बिटिया के बियाह फिक्स हो जाए? जीजी, हम काव कह सकी थी, जब उन्हीं सब पसंद करी तो हम काव कही, हम बतावा। और ई सोचा जीजी, जैसे तोहार बिटिया वैसे हमार बिटिया, चाहे बड़की के होए चाहे छोटकी के, कम से कम अपने घर मा के बिटिया के हुआ तो बा बियाहवा। अरे चुप रह छोटकी, मनन ठीक मनई ना है, एका सीधी जान के पसंद किहे हैं। चला ठीक बा, कौनो बात ना, ना जीजी, हमार बिटिया तो सीधी है ये बाटे, तोहरी बिटिया खान थोड़ो बा हरदम चर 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 गप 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 करे रहे। अरे हमरे बिटिया के दिमाग बा, उतना दिमाग बा तब वो बोलत है। चला बिट्टी, जौन सामान उमान पाए हो चला बक्सा में धई दी। का भाई छोटकी, हुआँ बियाह ना करू। नाही जीजी, अब इतना वथुआ से वैसे पसंद कई के ना है तो हम इनकार ना करबे। ई भतार काटी माने ना, बियाहवा कई के रहे। बतावा ले, देखन हम लड़का, बलवायन हम, अब फिक्स होई गए एकरे बिटिया के बियाह। अगर एकरे बिटिया के बियाहवा होई जाए, यहीं आए दामाद बन के, बगले यहीं बैठे उठे, पानी दाना करे, एकदम हमरे आँखी पे करके तब तब। बतावा बहिनी, यही घर ही में आए दामाद बन के, हमसे देखी जाए। अब तो हमें कुछ न कुछ दिमाग लगाए के ई शादी उसट कराइन का परे। ई शादी तो हम हुए न दियब, कतई न हुए दियब, चाहे जौन हमें करे के परे। चला, देखी कैसे अपने बिटिया के बियाह करत हूँ। का कही बहिनी, हमरे बड़ी चिंता होई गए, हमरे तो सोचे नाई चुकत बा। बतावा बहिनी, हमार बिटिया इतनी हट्टी कट्टी, इतनी सुंदर, और वका वही सब रिजेक्ट कर दीहिन, और झिलमिलाही टिर्राही कैसे पसंद कर दीहिन, एक कई फूंक मार दिया तो मुंह भर माटी खाए। अरे का भा रे माई, काहे इतना उदास बैठी है? नाना निपट गए का? बहुत तहरे बात कहे निकले लाग, नानक निपटावे आए हैं। तब काहे इतना उदास बैठी है माई, बताउती काहे ना? अरे बहिनी का बताई, हमरे कुछ सोचे नाई चुकत बाटे। अरे भावा का बताऊ बीतू? अरे बहिनी अब का बताई तुमसे, हमसे कहत नाई बनत बाटे। जौन कहब तौन सुने के हिम्मत बा तोहरे, तिनची साहस कई के सुनियो। अरे मोरी माई हो, हमार बॉयफ्रेंडवा त नाई आई गा रहा घर आले। अरे का बात बा रे माई, बताऊ बीतू? ए बहिनी जौन देखा आई रहे तुमका, फेल कई दिहिन। फेल कई दिहिन? हाँ बहिनी, फेल कई दिहिन, वही तो हमरे चिंता में होई गए बा। अरे अम्मा, एकरी ताई कवन चिंता तू के हो? हम तो कही कवन बात ही होई गए। अरे बहिनी, 5 लीटर पेट्रोल फूंक के हम ओकरे घरे गए रहन, ओकर घर दुआर देखाए। घर नाय, महल बनवाए बा बहिनी, महल। चार पाँच ठो तो ओकरे BMW गाड़ी चलात है, ट्रक चलाए, बस चलाए, टेम्पू चलाए, नौकर चाकर लागा है ओकरे घर में बहिनी। जातू तो राज रजतू राज, हाँ, महारानी बन के रहती। अरे अम्मा जाए दे, वैसे वो हमका पसंद नहीं रहा। घोची एस कुर्ता पैजामा पहिर के चला आए रहे, न कौनो स्टाइल न कौनो लुक। हम बियाह करब कौनो स्टैंडर्ड लड़का से, हाई फाई की हुआ उनसे बियाह करब। अरे जाए दे माई, हम वैसे इतनी नीक के है, हमें बहुत लड़का मिली है, एकरी ताई काहे ते टेंशन लिया था? अरे बहिनी, यही बात के हमें टेंशन नाई ना, टेंशन तो हमें यही बात के बा कि बतावा जेठ बड़ी होई के तू बैठी रह जाबू घर में, और ओकरे छोटकी के बिटिया के बियाह होई जाए तो टोला पड़ुआ से गाँव दिया से काव खइहैं, 50 मेर के बात कहीं होए लागे बहिनी। फिर तोहरे शादी ब्याह में बड़ी दिक्कत ही होई। हाँ माई, ई बतिया तो तैं सही कहत है। अगर हमरे पहिले ओकर बियाह होइगा, तब तो हमार बियाहवै ना होई। हाँ बहिनी, इहै तो हमरे टेंशनवै बा। अरे हे माई, आपन खुराफाती दिमाग लगाई के कैसे न कैसे तो बियाह रोक, चाहे जैसे रोक, छोटकी के बियाह होई न पावे। अरे बहिनी, खुराफाते करत करत तो तुहका पैदा किहन, अब चली बियाह ताईं खुराफात करी। नहीं माई, चाहे जैसे कई के ई शादी तो कैंसिल करवाओ, नहीं हमरे बियाह में बड़ी दिक्कत होई। अरे बहिनी, जब से हम सुने हैं तब से हमरे छाती पर सांप कूदत बा। हाँ, ई शादी तो हम होए न दियब, हरगिज लागे न होए दियब। शादी तो हम रोकबे करब बहिनी, चाहे जवन हमें करे पड़े। शादी जेका हम होए न दियब तबले, जबले कि तोरे मांग में सेंदुर न परी जाए। कौनो न कौनो खुराफात तो हम जतबे करब, चाहे जवन हम करी। हाँ माई, शादी रोकवाओ चाहे जैसे रोकवाओ। हाँ हाँ, हमका जवन करे के बा तो हम करते नहीं, तैं जा हियाँ से। ना छोटका के नाक रगड़ुआई दिहन तो कहीं वही लागे, देखी कैसे बियाह करत ही। अरे बड़ा ठंडा ठंडा पानी आवत बा टिबुलिया में, इहे मना कहत बा नहाई ली। अरे हे दीदी! का बा हो छोटका? ए दीदी, खुशखबरी बा तोहरी ताईं। बिटिया के हमरे सदिया के दिना धराई गवा, और आज अनाज छुए के बाटे। त जीजी, घर के बड़ी बड़कवा हयू, आपन रहियो, कहूँ जाई वायु ना। अरे छोटका, का बताई, आज हमार पेट बहुत जोर झरत बा, मूड़ ऊपर से पिरात बा, एकदम इहे जान लिया तबियत हमार बहुत खराब बाटे। चले के हिम्मत ही नाई न बहिनी, ई कि एक्को परग हम कहूँ चली ली। अरे जीजी, कुछु न करी तो कम से कम आए के बैठी रहियो। ए बहिनी, इहे जान लिया, टिबिली पल्ले कौनो खान हम चली आएन, उहो पेट झरत रहत तो ना, इहे जान लिया हमार घुसके के हिम्मत ही नाई न। अब चलत हई हम ओलर जाब खटिया पे। देखा बहिनी, नाराज न होइयो, हम पहुँच न पाउब। अरे जीजी, अब घर के बड़ी बड़कवा तू हुआ, अब तू ही नहीं अउबू तो कैसे ठिकाए? कहत तो हई, ये सब कैंसिल न कर दिया तू बियाहवा, अगली सलिया करा, अगली सलिया तो ठिकाइन जाबे। अरे नाही जीजी, कैंसिल वैंसिल न कराओ, बस तुमका शामिल हुए के बाटे। अरे बहिनी, पंडित हमका बताए हैं कि एक महीना तू कौनो शुभ काम में शामिल होबे न किहो, अगर तू चली जाबू सब काम भरभंड होइ जाए। अरे जीजी, अब ऐसे कैसे एक घर ही में दोनों जनी हई तो तू अउबे न करबू? देखा बहिनी, बुरा ना माना, हम केवाड़ी बंद कइके अपने कोठरी में रहब, लेकिन बाहिरे ना निकरब, शामिल ना होइ पाउब। अरे जीजी, ऐसा ना कहा, तुमका आवे के बा त आवे के बा, बस हम और नहीं जान। नहीं बहिनी, हम कह दिहन ना शामिल होइ पाउब त ना शामिल होइ पाउब। गई भतार काटा गई, बतावा ले, यही घर ही में हमार बिटिया बैठी बा, और यही घर ही में इनके बिटिया के बियाह होइ जाए, भला हमसे देखी जात बा। चला, छुआई थी दाना हम तोहार। जब हमें जनावे आई रहू, तो गौवा में जनावे गए होबू सबके खिया। चला थई हम गौवा में भरभंड करब। कबूतरा के माई बलाई के गए हैं दाना छुआई का, जाई देखी दाना वाना छुआई तब आपन घर के टहल करी। अरे मझिला बहिनी, कहाँ जाती है हो? तिनची हुआ कुदरिया आपन दे दे तू हमका। एक कोहा खेत बा उहे गोड़ के मुरई बैठुआऊ। अरे जीजी, हम दरवाजा उरवाजा बंद कई दे हई और जात हई तोहरे देवरानी खिया दाना छुए, उनके बिटिया के बियाहवा जौन फिक्स भा बा। अरे बहिनी, कौने बियाह के चक्कर में तू परी है? आज रतिया में भाग गए, बियाह हुआ कैंसिल होइगा। अरे, ई का कहती है जीजी? हाँ बहिनी, सही कहत है। का जानी कहाँ आधी रतिया में बैग वैग लेके चली गए। अब का कही, घर के बात ही हुए, अब कैसे कहबे करी। अब भवानी फूंका परे जाए जीजी, आजकल के बिटियन का कौनो भरोसा ही नाई ना। ताऊ बहिनी, बतावा, महतारी बाप का नाक कटाई, गाँव देश का नाक कटाई, और शादी बियाह तय भरा हुआ तो बदनामी भबाई की। भागा बहिनी, नाक कटाए चली गई, दाना छुआवे वाला आई रही बिटिया। अच्छा बहिनी, कुदरिया रहे दिया लावे का। हाँ, हम जात हई, अब थोड़ी देर के बाद में आउब तो लई जा। मझिला खिया भरभंडे कई दिहन, अब चली उतराही खिया देखी, वह जाती हुई। अब फूंका परे जाए, घर के टहल वराए ना आवत। बेचारी बलाए रही दाना छुए का, और वहीं हम पहुँचे ना पाए। जाई हाली हाली सब पहुँच गए हुई हैं। अरे हे बहिनी उतरा हो, कहाँ दौड़ी जाती हो? अरे जीजी, जात है तोहरे देवरान खिया, उनके बिटिया के बियाहवा जौन फिक्स होइगा बा ना, तब आज दाना छुआई है, वही ताईं बलाए हैं। अरे बहिनी, ओकर बुढ़िया छता पर से गिर के मरी गयो, बियाहवा कैंसिल होइगा। अरे हमारी मैया हो, ई का कहती है जीजी? ए बहिनी, हमका तो लागत बा एकरे बिटिया गोड़िया ही नाई सही बाटे, जैसे ओकरे घरे बियाह फिक्स भा, बेचारी बुढ़िया ही मरी गए। गजब होइगा बा जीजी, लेकिन पता नाई चली केहू से। अरे बहिनी, अब जानत यह बियाह कपारे बाटे, ऊपर से इतनी बड़ी घटना होई गई, अब का चारी वारी सबसे बतावे। हाँ जीजी, सही कहियो, रहे दिया, फिर ना जाबे, का करे जाबे करी जब बियाह कैंसिल होइगा तो। हाँ बहिनी, का करे जाबू? चला, यहू भरभंड कई दे। जात है टोला भर में जितनी मेहरारू है, सबका हम बताई देबे। हाँ, एक्को मेहरारू इनके घरे पहुँच गई तो जानब हम। दाना छुई है भतार काटब, बिटिया के बियाह करी है, करे बिटिया के बियाह। करे बिट्टी, सबेरवे हम सबका जनाए के आए रहन है कि सब जनी आए, आज हमरे दाना छुआ जाए। इतनी जून होई गए, लेकिन अबहीं केउ देखाइन नाई परी। जाती बिट्टी, बलाए लउती सब जनी का एक दाएं। केकरे केकरे खिया जाए बा मम्मी? हियाँ चली जाए। जा देखा तो काहे ना आई सब जनी। ठीक बा अम्मा, जाथी बलाइ के लाऊँ। बतावा ले, सब जनी के जनाए के आए रहन है, लेकिन तब्बो एक्को जनी ना आई। और न हमार बड़की जीजी नहीं आई। क्यों नहीं आए? भले न क्यों आवे। आवा चाची, आवा। जा बहिनी, तोहरे सब जनी खिया हम 1 घंटा पहिले पहुँची जाई थी, और हमरे खिया एक्को जनी देखाई ना परती यहाँ। तुहू गजब बाटिउ कबूतरा के माई, एक दाईं बलवावत हू, और एक दाईं अपने जेठान से संदेश भेजवावत हू कि बियाहवा कैंसिल होइगा, दनोई न छुई जाए। अरे मोरी मैया, हम कब पठुआए रहन बहिनी, हम कुछ कहबे नाहीं किहे रहन। हमरे खिया तो गए रही तोहार जेठान, कहत रही बहिनी ओके बुढ़िया कूद के मरी गए छता पर से, ओके बियाहवा कैंसिल होइगा। वही के मारा हम ना आएन है बहिनी। अरे नाही बहिनी, हम कुछ नाही कहे रहन अपने जेठान से कहे ताईं, वो अपने मने कहे होइहैं। अच्छा बैठा बहिनी, तू सब जनी हमारे दनवा छुआ। अरे बहिनी, दाना छुई जात बा, गावा हो मझिला, कुछ साइत सगुन करबू कि ऐसे झूरे झार दनवा छुई लेबू? अरे बहिनी, दाना छुई जात बा, गावा हो मझिला, कुछ साइत सगुन करबू कि ऐसे झूरे झार दनवा छुई लेबू? हाँ बहिनी, गावत जा हो, आखिर हमहू तो जाई थी तोहरे सबके खिया कार्य कल जाने तो गाई थी। अरे कबूतरा के माई का बताई, ई सगुना वाली गौनइये नाई हमरे आवत। बन्ना वन्ना गीत कहा तू भले गाई दी। अरे पहिले सगुन वाली गौबू अकाठू कि सोझे बन्ने गीत गावे लगबू? त का करी, हमरे त आवत नाई, तू ही कढ़ौतू तबो भले रहा। आई हमरे त नाई आवत सगुनवा गौनइया। आ कबूतरा के माई तू ही नाई कढ़ौतिउ, हमरे सब त पुरवउबे करब। चला ठीक है बा बहिनी, हमरे बिटिया के बियाह हुआ त बा, हम ना गाउब त क्या गाए? आवा हो भवानी माता बैठो मोरे अंगने, देबै सतरंगिया बिछाए। आवा हो भवानी माता बैठो मोरे अंगने, देबै सतरंगिया बिछाए। अरे मोरी माई रे माई, एन्हन का त हम मिनहा किहे रहन, कैसे आए गई कुल मिला दनवा छुए? एतना कुछ किहन लेकिन कौनो फायदा ही नाई भवा। लागत बा अब दूसर कौनो चाल चले के पड़ी। चला भतार काटो, दाना छुई लिहू त का जानती है बिटिया बियाह कइ लेबू? अरे हम तोहरे बिटिया के बियाह होए न दियब, चाहे जवन होई जाए। चला थई अब दूसर कौनो जाल बिछाऊ। अरे गजोधर के माई, तोहरे बिटिया के बियाहवा मा, बेटउआ के बियाहवा मा, कुल मा हम गावत रहन जाए जाए, एका ठू तू नाय गाय देतिउ। का बताई बहिनी, ई कुल हमरे अउबे नाय करत, उहे फिल्मी उल्मी भले आवे, कहते तू है गाय दीत, ना भोजपुरिये कहा गाय दी। अरे बहिनी, दुइये जनी आयु है, जवन गावे खोए गौतू ना। बार हमार करे झपर झपर, झपर झपर, झपर झपर, कमर हमार करे लपर लपर, लपर लपर, लपर लपर। अरे बस करा बहिनी, रहाई दिया। चला बहिनी, दोनों जनी आई गए, जल्दी हमार दाना छुई उठा। दुई बोरिया यूरिया डारेन, तब कहूँ जाए कि हमार धान हरेरान बा। अरे धाने वाने चक्कर छोड़ा, पहिले हमार बात सुना। का बा, कवन आफती आई गई? अरे अबही तुमका आफती ना आए बा? ई बतावा, हमरे देवरानी के बिटिया के बियाह हुआ त बा, और हमार बिटिया वैसे रह जाए? अरे तो तुहू करा बियाह अपने बिटियावा का, का क्यों पकड़े बा? नहीं तो देखे रहे लड़कवा, हम ही बलवाए रहन अपने बिटिया के देखे ताई, लेकिन उछिन्नी गाड़े हमरे बिटिया के फेल कर दीन, ओकरे बिटिया के पास करके चला गए। बतावा, हमरी आँखी के सामने हमार बिटिया बैठी बा, ओकरे बिटिया के बियाह होई जाए, हम हुआ ही न दिया। ए, जाए दिया तू मलकिन, कम से कम एक मिली के हुआ त बा, हुआ ही दिया, फिर तुहू कहूँ देख दाख के अपने बिटिया के कह दिया जाए। काहे खुआई दी? आखिर लड़का हम देखे गए रहन, घर द्वार हम देख के गए आयन है, कैसे वो अपने बिटिया के बियाह कइ दिए? इतना बड़ मनई के घरे रिश्ता हम देख के आए रहन है, आ सेतिन में वो पाई गए। अरे का करबू, फाय फाय कह के मारी जाबू, हुआ दिया जवन हुआ तबा। नाही, हम कतई न हुआ दिया बियाह। एक काम करा, जवन 50,000 रुपया देहे रहा करे डिलीवरी में, चल के यही लागे मांगा। अरे मलकिन, तुहू का जने का फालतू वाली बात कही कर दिया। अब ओकरे खिया बियाह परा बा, तो हम चली 50,000 रुपया मांगी आपन। अब हमार छोट भाई रहा, हारे गाढ़े कामे आ गयन, उहो कहियो हमरे हारे गाढ़े कामे आई जाए। उछिन्नी गाड़ू जितना कहत है उतना करा, चल के मांगा पैसा यही लागे। कौन फायदा पाबू मटको 50,000 लइके? आखिर उ बियाहवा ठाने बाद बियाहवा करबे करे, चाहे कहूँ से कर्जा उधार लिए। छिन्नी गाड़ू तोहरे अकिलिया पाथर परि गा बा। सोचा, घरे में बड़ी बिटिया बैठी बा, छोट बिटिया के बियाह होई जाए, त गाँव देश काव कहे? गाँव देश के मनई ताना मारी है कि ना मारी है? हाँ, अरे मलकिनिया, ई त सही कहत है। गउँवा वाले इहे कहिहैं कि इनके बिटिया में कौनो आयब होए, तबे बियाहवा नाय होत बा। वही के मारे कहत है कि अगर एकरे बिटिया के बियाह होइगा, तो अपनी बिटिया के बियाह में बहुत दिक्कत खड़ी होई जाए। चला मलकिन, यही लागे हम पैसा मांगी। हाँ, चला, चला, कह दिया हमार पैसा यही लागे दिया। छोटकी, ए छोटकी। का है बड़का दादा? तहार माई कहाँ है? बलाउतू ना? तू का बा बड़का दादा, बड़का दादा के है? का बा बड़काऊ? के तू तै बलावत है? ई बतावा छोटका, कहिया न तोहार डिलीवरी भई है और डिलीवरी में 50,000 रुपया हम देहे रहन है, ओका लौटायू? कहिया तू लौटउबू? अरे भैया, देखा त हमरे कपारे बिटिया के बियाह आइ गवा बा। अब बियाह वहवा होए दिया, फिर कहिया दइ देबै, एकाध महीना में। एकाध महीना में नाहीं, आजै पैसा चाही। अरे जीजी, ऐसे कैसे आजै तुहे पैसा दइ दी? आजै तो हमरे लगे एक्को पैसा नाहीं ना। हुए या ना हुए, वैसे हमसे मतलब नाहीं ना। आज हमें पैसा चाही तो चाही 50,000। देखा बड़काऊ, मानत हई कि हमरे मुसीबत में हमार साथ देहे रहा है, लेकिन पहिले तक तो दाई नाहीं नाव लिहा तोहरे सब कि पैसा हमें चाही। अब आज अचानक तोहरे से पैसा मांगे लाग्या, और ऊपर से हम अपने बिटिया के बियाह ठाने है, ऐसे कैसे पैसा लौटाई दी? देखा छोटका, तोहरे काम बा तो हमहू के जरूरत बा, हमहू कुछ काम करइया है, वही के मारे हम मांगत है पैसा, नहीं तो मांगी थी ना। अब आज हमें पैसा चाही तो चाही, चाहे जैसे दिया। चला ठीक बा भैया, कौनो बात ही नहीं ना, जब इहे बात ही बा तो हम पैसा दियब तोहार, लेकिन 2 रोज गम करा, हम एकरे पापा के लगे फोन कइ दी, कह दी पैसा भेज दिए, तो बिहान परसों दइ दिए। अरे मोरी माई रे, ई तो फुराई दइ दे पैसा, 50,000 दिए के बाद दइ दे। अरे ऐसे कैसे 50,000 दइ दिए बुआ, हम लइ लेबै? इतना साल से लेहे है, कुछ ब्याज व्याज बने कि ना बने? ऐसे फ्री में तुहे केउ दइ देहे रहा? अरे जीजी, ये तोहरे सब त ई नाई कहे रहा कि हम ब्याज लेबै, नाई पैसा लौटाए के वापस मांगब। हाँ, तो अब कहत है ना, हमें ब्याज चाही, 2000 रुपया महीना, 50,000 जौन दे रहन उ दिया, और हर महीना का 2000 रुपया जोड़ के उ दिया। 20 साल के तोहार बिटिया होइ गई बाटे, कुल मिलाए 50,000 उ दिया, 50,000 उ, 1 लाख रुपया दिया। अरे जीजी, इतना ना दहकच्चर मचाए दिया, कम से कम बिटिया के हम बियाह हमरे हुए दिया, ओकरे बदिया ले लिहू पैसवा, 1 लाख तू ले लिहू, हम दे दिया भाई। बियाहे फियाहे बाद नाय, हमें यही लागे पैसा चाही, और 1 लाख पूरा ही चाही। हाँ, और का, 1 लाख हमें चाही, आजे दिया, अब आजे हम लइके जाब, बिना लेहे जाब ना दुनो परानी। चला ठीक बा बड़कऊ, पैसवा तो हम देबे करब, चाहे कर्जा लइके दी, चाहे उधार लइके दी, लेकिन ई जवन दिना आज देखाए है तू सब जने ना, ओका हम जिंदगी में भूलब ना कबहू। भूला चाहे ना भूला, हमार पैसवा दिया। चला ठीक बा जीजी, जात हई बैंक के, और पैसा निकलवाए के लाइके तुहे दिया, जा अपने घरे। चला हो, ना लाइके दी तब बताओ भी इनका। अरे जीजी, इतना ना विश्वास बा तो चला हमरे साथे, वहीं तुका बजरिया में निकलवाए के दे दी। चला। हाँ, चला तो है ये, चला, चला निकाल के दिया। चला, पैसवा मांग लिहन 1 लाख, अब कैसे बियाहवा करिहैं? अब तो झक मार के बियाहवा उसट होइ जाए। हाँ मलकिन, मांग तो लिहू पैसवा, लेकिन हमका ठीक नाई लागत बा, हमें नाई लागत बा कि सही कहे हई हम। अरे चुपाई मारे रहा, जवन हुअत बा सब ठीक है हुअत बा, ये तो हम चाहत ही रहन है। अरे अउतू नाय हो मझिला, काहे ना अउतू हाली हाली? अरे आवत तो हई बहिनी, तू तो मार हाली हाली भागी है। अरे मझिला बहिनी, कहाँ या मारे हड़फड़ हड़फड़ भागी चली जाती यहाँ? अरे जीजी, तू ना जानती हो, आज तोहरे नंद खिया टिकाना बा, जात हई हमरे सब टिकाना करावे। टिकाना? अरे बहिनी, केस टिकाना मन के बाटे? हम तो सुनिन बियाहवा उसट होइगा। जा बड़की जीजी, का जानी कौन दुश्मनी तुमसे होइगा बा तोहरे देवरनिया से, हरदम हरदम तू यह कहा करा थी। से तब दनवा छुए के रहा तब जीजी कहती रही नहीं कि उनके बियाहवा उसट होइगा बा, बुढ़िया मरी गई बा। अब आज फिर ऐसे कहती है। वैसे जीजी आज हमरे सब तहार बात मानबे न करब, जात हई उनके घरे पता लगाई लेब तबे लौटब। अरे मोरी माई रे, यतनी यतनी चाली चलन, तबो एके बियाह ना उसट हुअत बा। एक मारा कहा था झिनकू कम्मा, ढेर परेशान ना हुआ, जवन हुअत बा तवन हुआ ही दिया। कैसे हुआ दी उछिन्नी गाड़ू, कैसे हुआ दी? बतावा, हमार बिटिया ही घरन में बैठी रहे, और उनके बिटिया के बियाह होई जाए, हम कतई ना हुआ दिया। तब काव करबू मटका, कपार फोड़ डराउबू? हम आपन कपार काहे फोरी? ऐसन काम करब ना कि ललकी आपन कपार फोड़ फोड़ मरी जाए। अब देखा हमार दिमाग। हेलो। अब केकरे लगे फोन लगावती हम मटका? चुपाई मारे खड़ा रहा, वही लड़िकवा के लगा फोनवा लगावत है जवने से बियाहवा हुआ तबाय। ओकर नंबरवा हम धरे हई, आखिर हम ही तो गए रहन पहिले तय करे अपने बिटिया बताए। का करे वकरे लगा फोनवा करती है? तोहार दिमाग ना काम करत तो तू चुपाई मार के खड़ा रहा, जवन हम करत हई तवन देखा। हेलो। हाँ नमस्ते, और हाल समाचार सब बढ़िया बा? अरे भैया कहाँ हाल समाचार बढ़िया बा, बहुत गड़बड़ होइगा। गड़बड़ होइगा? का गड़बड़ होइगा? कुछ खुल के बताई है। अरे भैया खुल के का बताई, हमसे तो कहतउ नाय बनत बाटे, कौने मुँहे हम कही? अरे भाई जब तक आप बताई है ना तब तक हम जानब कैसे? और ना बताओ फिर तो फोनवा धई दिया। अरे नाई भैया फोनवा ना धरे, अपन जेरा तिनची पोढ़ कई के हमें बतावा इनका परे अब। आ तुहू तिनची अपन करेजवा पोढ़ कई के सुन्या। जानत हया भैया, जौने बिटियावा से तोहार बियाहवा तय भा रहा, वकरे 6 महीना गेदहरा बाय। आय? ई का कहत हईन आप? अरे भैया, सही कहत हई, पूरे गउँवा में हल्ला होइ गा बा, एकदम जान लिया नाक कटाइ लिहिस भतार काटी। का बताई भैया, ओकर माई वैसे बा, और ओका हरदम यहरी वहरी पठाए रहती रही ही आपन। का बताई, अब हमरे घर के बात ही आटे, कैसे कहबे करी, लेकिन अब तुमसे बताए बिना नाहीं चलत रहा। का जानी कहाँ भतार काटी के नकिया कटाई लिहिस। हम कहन लावा भैया बताई दी तुमसे, नाहीं बाद में हमका कहबा कि तुहू नाहीं बताई हो। आखिर अब कैसे वसे तू बियाह करबा? लेकिन हमरे लगे केहू फोन कइके बताइस नाहीं कुछ। ए भैया, कौने मुँहे तुमसे बतावे? आज रतिया में लइ गए हैं अस्पताल सफाई करवावे। हाँ, सोचे होइहैं मामला रफा दफा कइ दी, अब बियाह कौनो खान कइ दिए तोहरे खिया, लइके जा तू भोगा। अरे भागा, का हम पागल देखात हई तोहरे सबका? यस लड़की से हम शादी करबे? हाँ भैया, यही के मारे त हम तुमसे कहत हई, एकदम तू शादी न किहा, यही लागे कैंसिल कइ दिया। बिल्कुल सही कहतिया, हम यस लड़की सदिये न करबे। ठीक बा, फोनवा धरा, हम उनसे फोन कइके बताइ दी, यही लागे कहि दी अब तोहरी बिटिया से हम बियाह ना करब। हाँ हाँ भैया, हम फोनवा धरत हई, तू बताइ दिया। काम बनि गा, काम बनि गा, अब तो जान लिया ब्रह्मा न वनके बियाह कराए पइहैं। हाँ रे मटकी, लागत बा अब की तुहर आइडिया काम कइ जाए। ए भैया, ई का कहत हा? ई बतावा, शादी के पूरी तैयारी होइ गा बा, कारड छपि गा बा, नाते रिश्तेदार में कारड बंटवाए देहे हई, सब चीज के बयाना बट्टा दे देहे हई, आ तू कहत हा शादी कैंसिल बा, ऐसे कैसे शादी उसट कइ दिया बा? अरे वाह, सही हमार आइडिया काम कइ दे। चला मटका, तोहार काम होइ गा, अब निकल लिया हियाँ से, नाहीं छोटकी जानी जाई। हाँ हाँ, चला झिनकू बप्पा, चलत हई 1 किलो लड्डू लाइके बंटवाउब गाँव भर में। हाँ। अच्छा सुने, हमार मम्मी आपसे कुछ बात करइया हैं। हाँ भैया, दिया फोनवा दिया। हेलो, हाँ समधिन जी, मैं कहत हई बहिनी, वही अपने बगिया में तू चली आवा, हम अपने बेटवा के लइके आवत हई, कुछ जरूरी बात करे के बा तुमसे। ठीक बा समधिन जी, आवा, हम आवत हई। ए बहिनी, तू घरे रहियो, घर वर देखियो अच्छे से, हम आवत हई। अच्छा, ई बतावा समधिन, कुछ कांड भवा का तोहरे घरा? अरे नाही बहिनी, कवन कांड होए? ये शादी वादी की तैयारी चलत ही बाटे। देखा बहिनी, जवन कुछ भा हुए ओका छुपायु ना, काहे से शादी बियाह जिंदगी भर का मामला हुए, ई एक दुइ दिन के खेल ना हुए, खेल के खतम होइ जाए। जवन कुछ हुए साफ साफ बताए दिहो, चोरी छुपे वाला काम ना किहो। अरे नाही समधिन जी, कवन कसम तुमसे खाई, चला हमरे गाँव सबसे पूछ लिया, हमरे घरे सब नात रिश्तेदार आवत हैं, टोला पड़ोसी के मनई सब गवनई बजनई गावत हैं, सब खुशी हैं। और कैसे तू कहत हउ बहिनी कि हमरे घरे कांड होइ गवा बा? ई बतावा बहिनी, तब कैसे तोहरे जेठान फोनवा कइके कहती रही ही? का कहती रही बहिनी? अरे अब का बताई बहिनी, जौन बात कहत रही कि हमरे तो एकदम झटका लाग। का कहती रही ही? कहती रही कि जेसे तो बियाहवा करती है, ओकरे 6 महीना के गेदहरा रहा पेटवा में, आज गए हैं सफाइया करवावे। अही रे रमवा, जा हमार बड़की जीजी, तोहरे आगे तो दुश्मनो फेल होइ गए। काहे बहिनी, झूठ कहती रही का? अरे बहिनी, अब का बताई, जब से तोहरे सब जनी बियाहवा तय कई के गए हउ, तबे से हमार जेठनिया एकदम बरी गई बा। मैं अपने बिटिया के बियाहवा कराइए रही तोहरे बेटउआ से, और उनके बिटिया के तोहरे सब रिजेक्ट कई दिहा और पसंद कई दिहा हमरे बिटिया का, वही से मैं जरत ही है। का जानी काहे बहिनी, जब से बियाहे के दिन धरा बा, तब से हमार जेठनिया एकदम उतापात मचाए बा। मैं सोचत ही है कि कौनो न कौनो बाधा डाल दी, इनके बिटिया के बियाह होई ना पावे। देखे माई, हम कहत रहन है कि उ मेहरारू चालबाज देखात बिया हमका। अरे बहिनी, यही के मारा त हम तुमका अकेले में बोलवायन है, हमरे ना विश्वास रहा ई सब बात। अब बतावा बहिनी, तोहरे सबका लागत बा कि हमार बिटिया ऐसे बा? ए नाही बहिनी, इतनी सीधी साधी बिटिया बा तहार, तबे तो हमरे सब पसंद किहन है। बाकी तोहरे जेठान जवन है ना, वनका त हम पहिले दिना जान गयन है कि एकदम छहर बादे हैं। देखा सासू जी, आप टेंशन ना लिया, बियाहवा तो होबे करे, आवाज यही लागे होए। देखा बहिनी, जब तहार जेठनिया इतनी जलन किहे बा तोहरे और तोहरे बिटिया के ऊपर, तो उ सोझे बियाह ना होए दे। एक मारा हमरे सब एक ठो प्लान बनाए है, वही तोहरे गांव के बहरे जवन मंदिर बा, वही हमरे सब बारात लइके आवत है, और तू कुछ नाय, सादे बोदे अपने बिटिया के लइके निकरा, और वही मंदिरे पे आए के लहंगा वहंगा पहिराए दियो, और वही बियाह हम कई के वहीं से लइके चली जाबे। वहीं से बियाह होइ जाए, वहीं से विदाई होइ जाए, और तोहार जेठान ऐसे ताक के रह जइहैं। ठीक बा समधिन जी, बहुत बहुत धन्यवाद। अब आप सब जाए तैयार होइके आवे बाराती लइके, हम अपने बिटिया के लइके पहुँचत हई। यही से कहा बा बहिनी, जाको राखे साइयाँ मार सकै न कोय। जेकर इज्जत भगवान बचावे वाला है, ओकर मनई का इज्जत लइहैं। ए कबूतरा का माई, हमरे सब नाय जानती रहन तोहार जेठानी असी हैं। अरे बहिनी, अब का कही, कुछ कहत नाय बनत बा। कौनो खान बिटिया के बियाहवा पार हुए तब इनके बताई। हाँ हो कबूतरा का माई, चुपाई मारे रहा, संतुअक करा। कौनो खान तोहरे बिटिया के बियाहवा पार हुए तब खुदे उनके मुँह में करिखा लागी जाए। हाँ बहिनी, उहै तो। चलू दीदी, चलू हाली हाली, जवन सब सामान लिया के रहा, सब हम हुआँ जुहार के धई देहे है। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजाय नमः, मंगलाय तनोहरि। चला, जयमाल होइगा, अब कह दिया दुल्हा दुलहिन फेरा लइ लिए। अरे समधिन, बिटिया के बियाहवा होइगा, अब तो कम से कम खुश होई जा, काहे टेंशन लेहे है? और का हो कबूतरा के माई, अब तू का टेंशन लियती है? अब तो जेका टेंशन लिए बा ऊ ले। अरे हमरी माई हो, ई कैसे होइगा? हम एतना पलाने पलान बनावा किहन, तब एकर बियाहवा होइगा? अरे हमरी माई हो माई, अब का होई? होए का मोटका, करनी के फल मिले तुमका, और का होए?